इतना गरीबी आइ के बा, इतना भाई बतावा, ये पैसा की मजबूरी चाहे जवन कराई ले, का बताई। इतना सैजन रहा, खराब होइ गए। का करी? ए मम्मी। हाँ, हम जाते ही पढ़े। जा, जा स्कूल, कायदे से पढ़ के आऊ ना। कपड़ा उतार ले चली, अब आई जाई स्कूले से। चलत हई, कुछ करे के मन ना करत हो, आज तबीयतियो ना ठीक हो। पैसा ऐसा रहा हो तो दवाई ले लिए होई, तो पैसो ना बाटे हाथे में, दवाई वाई ले ले चली। ये धइ देत है लकड़ी, ऐसे सुखाई जाई, खाना वाना बना। अमेजिंग। का करब, ये को धइ दे, नहीं तो नहीं हटाई ना तो केहू के जाने उठाई ले जाए तो का करब। चली बर्तन वर्तन धोए ले रखी, अब बेटी स्कूले से आ जाई, खाना वाना मांगी, देवे के पड़ी। काम करत करत थकाई लग गए, कहे तनकी आराम कइ ले। बिट्टी हमरे स्कूले गए भाई, ना आए ना, 4 बज गए, पता नहीं का करे लागा, आए ना स्कूले से। हमें लागत है घाम इतना तेजी है, पैदल आवत होई, थक जात है, का करे। का आई गए। आई गए, और पढ़ाई वढ़ाई अच्छा रहा? हाँ। जा खाए ला बिट्टी, जा। चला निकाला। चला। चला। चला खाना निकाल दे। खाए ला। आज हम लेट होई ना? आवे में लेट होइ गए, वह हम कहत रहे बिट्टी, लेकिन जाए दा, लेट होइ गए। पैसा ना बा, नहीं तुम्हें ठे साइकिल ले दे, आराम से साइकिल ले जाती, फिर खाली चलियो तू। इतना तेजी धूप बाटे, ये धूप में आवत हूँ, बहुत हमें बहुत तकलीफ होत है। तू साइकिल तो आप आदत होई गई बने। हाँ, आदत तो होई गई, लेकिन पैसा वैसा हो तो साइकिल ले दे। चला तो खाना दे दी, चला। चला। ए मम्मी। का? खाना वाना खाए? ई हमार ना हो बिट्टी, वो हम जाना रही बगलिया को नहीं छूट के बाटे, अब ले जइहें। अच्छा, हम कहे तबे कहती किसी मोबाइल, हम खाना वाना खाए भाई। खाए हो? जा तू खेते, हम चली, काम उम कैली। जा बर्तन उर्तन धोए ला, हम चलत है तनकी, जात है खेते, का करी? हाँ, जा। जाए तनकी देखी, तनकी गइया बदे थोड़ी सी घास ओस कैले। बेचारी घामे में से आवत है, कुल काम तबो करत है। चला जाए दा, लड़की है, कैले रही हो नहीं अच्छा रही। चलत है हम खेते, का करी। कह तनकी चाउर और बीन के धर देबे। हाँ। जात है पढ़े ने। आज बहन खानवा ना बनाऊ, उतर जितने दूर पैदले जाबे, पैदले आई, मर ना जाब, एक्को रुपये ना अब हमरे लगे। ए बहिनी, मरा जिन, मरे के नाव जिन लेवा करा, का करी, हमरो एक्को पैसा तो ना हो, नहीं दे दे। रुका, देखी काहे से हम जल्दी खाई तो इतना ने पैसा अगर होई तो लाई लेबे। नहीं मम्मी, बा 20 रुपया बा। जा कुछ खाई लो। 20 ठे या बा, 10 ठे या बा, 1 रुपया या बाटे, 5 रुपया या बाटे। आज हम पैसा रखे रही थे। हाँ, अपन रखे रहा करा बिट्टी, खावा मत करा। हाँ, जा, चला ठीक बा। अब सोचत हई ने, ए बिट्टी हमार वैसे गए बाटे स्कूले, जब तक आवे तब तक खाना बढ़िया से कुछ बनाए दी। का बढ़िया से बनाई, आज कौनो भजियो उजियो तो ना बाटे, पैसो ना बा जाई भाजी खरीद लेई। का करी, ये सैजन बाटे, मन का तो सैजनवे तोड़ के बनाई दी का। यहाँ खाबो तो ना करी हमरे बिट्टी, सैजन खाबो ना करता है, ओके अच्छो ना लागत। जब उहे ना खाई तो हम ही खाई, का करब। जाए दा, चलो ती चावल डाल देबे। और का करी, जाती आम लियाई कत्तो से, जाए पड़ोसिन के बा पेड़, जाई देखी आपको मिलत है, एक ठे मिल जाता तो खूब बढ़िया चटनी पीसी। चटनी, आमे चटनी और चावल बहुत अच्छा लगता है खाए में। लेकिन का करी, सरवा अपने न एको आमे पेड़ है, न कुछ ना बा, हमरे गुस्सा लागत है। पता नहीं कहाँ से नसीब एकदम बेकार होइ गए। जाए दा, चली बीन के हाली से बनाए ले। आज स्कूले चली के भूखा, हमार जीव बहुत छपियात बा। चली बनाए ले, खाना बनाए ले तब कुछ करी। कहे लगाए ले बिटहुर, एक जने मांगे हैं, कहे दे नाई। बिकाई जाता, कुछ पैसा मिल जाता है। का करी, ना पैसा के इतना मजबूरी आवे, कुछ समझ में ना आवत है। आई गयो बिट्टी, जा खाना उना बनाए के रखे। ये का है? का है एकरा? का भाई? चला घरा में तब बताई। अच्छा चला, चला, तू चला, हम आवत है। हाँ, चला। जल्दी से आवा। हाँ, चला, हम आवत है। पता नहीं कौन बात बा, चली पहिले अब तब लगाई का, पहिले जाई सुन लेई का। कितना टाइम होइगा बहिन, आई ना, हम एक चैप्टर पढ़ू ना है बढ़िया से, याद होइ गई। का बिट्टी, का बोला? बोला। आय? का भाई? बताई एक ठे बात। बोला जल्दी बोला, मुँह पारी लगावत रहे। हमरे स्कूल में एक ठे फार्म भरात बा। ओमन कैसन? 50,000 रुपया लागत बा। अरे बिट्टी, तो देखा जानत हऊ ना, अब इतना कहाँ से पहले पैसा पूरा आई? बतिया सुना। हाँ। ओमन जाना तू, हमार आगे के भविष्य बहुत बढ़िया बन सकत है, नौकरी हमें मिल सकत है अगर हम पास होइ गए अब तब। अगर आप पास होइ गए तो हमें आगे चल के नौकरी मिल जाए, अगर वो फार्म रखे आप दिखाई देता हो। हाँ। हाँ, खाली 50,000 लागत अच्छा, चला बा। जाए तो तब तू टेंशन मत ला, जब नौकरी वाली बात बाय ना। हाँ। अब चला ती देखब, देखी पड़ोसिन के लगे तबे देखा, हम उतने मान कॉपी किताब लेके बैठ गए। तो मम्मी, अगर हमार नौकरी मिल जाई, 50,000 तू देबू ने, 50 लाख हम पाई। चला जाए द, भगवान ऐसे अगर गरीबी दूर कर देंगे, ठीक है। हो, तू एक काम करा ना, तू मेहनत से पढ़ा। ठीक है? हाँ, हम चलत है, जाए द, हम जाते हैं पड़ोसिन की है, देखे अगर मिल जाई ने, चलते उससे मांगब, देखी। और जाना तू, ओका कितना टाइम देन जाना तू, एक हफ्ता के अंदर। चलो ठीक बा, एक हफ्ता टाइम बाय ने। एक हफ्ता का है, समझ ला बहुत चलबू 10 दिन, उससे ज्यादा ना। चला हम जुगाड़ कर देबे, कुछ उनसे मांग लेबे। ठीक बा, हम जाती तनी खाए वाली, हम खाए वाले ना, हम डायरेक्ट आए कॉपी किताब लेके बैठ गए, एक ठे पढ़ ले, अगर बिहाने का सुनाई दे तो हम भर्ती हो जाब। चलो ठीक बा, तो हाँ, हम तू मेहनत से पढ़ा है। हाँ। अब हम सोचत हई, बिट्टी हमरे पढ़त बा, जाई देखी पड़ोसिन के यहाँ देनी है, पता न दी है, लेकिन जात हई, के जाने दई दें, दई देते न त हम पढ़ा उढ़ाई देत, अगर तुका मिल जात फिर उन्हें दई देत, उनका पैसा वापस कर देत। चली देखी देथिन, पता न देइहैं कि ना। चलिए, एक आप ठे खूब निक के रील बनाई, खूब बढ़िया बढ़िया गाना चलावा। हम अपने से गाय के बनाई। ले जा, ले जा, ले जा राजा दुल्हन बना के। देखत ना, और रील बनावत रहे हैं। अरे ले, तू भाई रील बहुत दिन बाद मनाओ कहे तो। तंकी तबला बनवाइबू? नहीं, हम रील उल ना बनवाई। नहीं, बंदे मुँह बनाया उस सुबह से। का मुँह बनाया है? तनके तोहरे लगा काम बदे, कैसन तू टेढ़ा बोला तू हरदम। तू बिना काम के कहियो आवत हू हमरे लगे? रानी, हमारी टोला मोहल्ला मनई मनई कामे नहीं आवे, बेकार। तनकी वहरिया चल तू, घाम लागे। के सटी आवत हो, नहाए आए हो? अरे रानी, मरी नहाए ना का, वैसे है का, एकदम फुहरे बनाए हो का? हमें आए रहे तोहरे लगे। का और बतावा? होत है, हमें तनी कुछ पैसा दे दे तू हमरे। हमरे बिट्टी के ने फारम एक ठी आए बा, उहे भरिहैं, और जौन है के पास हो जइहैं, उकर जइहैं, तब फिर तोहार दे देबै। अच्छा बताओ, कितना चाही? 50,000 चाहत रहा है के। हाँ। तो कुछ कम में दे दा और हम अपने हर वार से कह देबै। अच्छा, ई बतावा, एक कमवैया तोहरे, एक कमवैया हमरे, तोहरे चार खवैया, हमरे आठ खवैया। का हमरे पैसा के पेड़ लगावा बा? तोहार बिटिया पढ़ लिख लेई तो हमें कुछ देई बन जाई तो पगरिया हमें आधा देबू? अरे रानी, मोरी पगरिया का, जवन तोसे लेहे रहब ओके देबे करब। का तोहार कबू सूद ब्याज दे देबू? तू सूता ब्याज ले लू हमसे, दे दा। कितना देबू? अरे बहुत कहू, दो चार महीना में दे दू, हमें मिले का? दे देबू, बोला एकदम, दे देते ना। नहीं, हमरे ना मिले भाई पैसा। ऐसे देखा, कुल चीज मांगा करा, पैसा के दोस्ती ना। दोस्ती अपनी जगह, पैसा अपनी जगह, हिसाब किताब। अरे तो फिर दे देब न तो। हम ऐसे ऐसे बहुत जनी के हमार लाखन रुपया फंसा बाटे, हमार कौनो काम ना हो पावत बाटे, जानो। अरे उहे कहा बाटे का, कब्बो हमरे पैसवे न होई, इतना टेढ़े बोलत हऊ हरदम। भगवान करे तोहरे होई जाए, केहू दुआरे भीख मांगे जात हो जा, न तेरे दिन न जा। कैसन भीख मांगे जाइत है? फिर इन दे का, के बोलत हू ऐसन? अरे लई जाए भुलाई जात हू, देत हू। काहे ना दे? सालन होई गए 10,000 रुपया। सालन होई गए, तोहार दिहे ना रहे, 10,000, 20,000 आवत हू हरदम करे। जब देखा कितना दे रहू, सुतो चार मनई हरदम वो सुनावत रहत हू के। सुतो बेजो दे रहू हमार, कहू भाई दुनिया भर नौटंका रोए दू, और खाली वो मूल हमार दे दू, सूद दू। अब जवन रहा तवन दे ते दे, तोहार को पैसा बेईमानी बात ही तू ना रहा तू भाई, बात काट दे तू, हम ना ना दे पाई, जाके वो दूसरे दुआरे देख ला। वो कहे बा, हमरे ना बिटिया बेटवा पढ़त हैं, हमरो तो पढ़त हैं चार ठे, चार ठे हमार हैं, दू ठे देवरानी के हैं, छह लड़िका हमरे पढ़त हैं, तू एक ठे बिटिया ना पढ़ाए पावत हो। बोला तब न देबू तब जाई हम। नहीं, कैसे कही, का मुड़ी काट के धइ दी का तोहरे हथवा पे? ना दे पाई हम। हमरे ना पैसा जब हम पैसा दोस्ती अब ना कही, हम पैसा दे दे कंगाल होइ गए, जे जे लइया अपन सब ना मजबूरी रोइ देहेस, केहू देहेस ना हमार पैसा, हमार बहुत पैसा फंसा अच्छा बा। चला ठीक बा, रहा द, ढेर मजबूरी रहा द गावे के, तू हमहू ज्यादा बेकार हऊ। पता न कहाँ से पहुँची आवत हैं लोग एक मांगे, हमरे इतना बढ़ावा पैसा हम दे। गए रची पैसा मांगे, बतावा ना दिहिन है के। अरे हमरे कब्बो पैसा ना होई, आज मजबूरी हो, गरीबी हो, कब्बो तो हमरो होबो करी। हमहू कब्बो पैसा, हमरे हम तो मनाई थे भगवान तू हमें दिहे रहा, तो हम सबके देई, सूद न बियाज, कैसे सूद बियाज ले जात है। इनकर 10,000 रुपया ले रहे, उहू बदे कह दिन इनकर हम पैसा दे दिहे रहे 10,000, बियाज ना दे पाए, उहू बदे आज ताना मार देहिन। जात हुए एक जने हैं बेचारू, चलत हुए नहीं लगे देखा, कहा अगर मजबूरी समझिए हमार तो देबे करिहैं, दे देइहैं तब तो बिट्टी के हमरे नाम फारम ओरम भराई जाई, ना देइहैं तो कौन बतिये बा, कौनो जबरी ना आए बा। हे भैया। हाँ। हम कहत रहे ना, तनकी तोहरे लगे आए हैं। बतावा। बताई, हमरे लड़की अपने एठी फारम आवे, वो फारम भरावे के बाटे। हाँ। तो कुछ पैसा के जरूरत बा। हाँ। गा रहे है के उनके लगे? केकरे लगे? अरे, वो भगेलू बो के लगे गा रहे। अरे, वो तो बज्र हरामी हो। अरे भैया, हम 10,000 रुपया उनसे एक दाईं लिहे रहे, उनका पैसा दे दिए, कहा कि हमार बियाज ना दिए रहू है। हाँ। बतावा, बियाज सूद, उसके सूद तो जोड़त हऊ, कितना मनई देई? अरे, वो बहुत खराब है, ओकरे लगे का करे गए रहो? बतावा, कितना चाहिए हमरे लगे, आओ बतावा। हमें चाही तो 50,000, लेकिन जवन होए तोरे कुछ तो मदद दे दा। नहीं, नहीं, पचासो दे देते ही, मतलब लड़की के हाँ, लड़की के फारम भरवाई, ओकर जैसे कहा हो सकत कौनो नौकरी ओकरी मिल जाए। हाँ। यही बदे कहत रहे। नहीं, नहीं, ई काम तो बहुत अच्छा बा, ओकरे लगे भैया, अरे हम का करी, गए इतना टेढ़ बोलत रहीन है, इतना टेढ़ बोलत रहीन, अब तो हम कभो जाबे न करब उनके लगे। हाँ, अब नहीं जाबे कभो। गए हम कहे, हमें दे दे इतना पैसा, मार पहिनवे कौ कौ, कौ कौ करे लागिन। चला जा, ओकरे लगे अब जाबे जिन करो। अला ला, अले जा, ओकरे लगे अब जाबे जे, और पैसा चाहे त हमरे लगे आओ। चला ठीक बा, चला ठीक बा भैया, दे दिया तोहार जल्दी लौटाई हम, कौनो बात न जा, कौनो बात न जा, आराम से, और चाहे त और के पढ़ावा। नहीं, अब वो फार्म चलत है, ये भरवा देब, अब ना टेंशन। कहत रही, आज हमार बिट्टी बहुत उदास बा रे, काहे एक हफ्ता टाइम बा, हमके चलत है, अब मांग लेब, अब पाई गए, हम बहुत खुश है, अब चलत है। ठीक, जा। पता न कहाँ हमार मम्मी गई, नहीं बो ना कहीं ना बहिन, गा हुई है कतौ। चला, खाना वाना बनी के बाटे, कुल काम होई के बा, चलते आराम बैठ के पढ़ब। हे बिट्टी। हाँ। हमार पैसवा नहीं, रख ला। हाँ, बहुत मेहनत उठाई धइल, ओके ले चला, मरम्मा से धइ दा। हाँ, वही कापी में से धइ दा। आ जानत हू, बहुत मांगे है के जने किहन गए न तो टेढ़े बोलत रही ने, जन भगेलू बना। गए उनसे मांगे लागे, इतना चिरौरी करे बड़ी बिट्टी, दिहिन ना। गए देखा, उ जन बगलिया खाए न, जन बम्बई से आए हैं। अच्छा। तार चाचा लागत है ने? हाँ। उन्हीं किहाँ गए, जुरते बेचारू दिहे नहीं, क्यों कहे नहीं गए कि लड़की वाली बात तो कह दू, खूब बढ़िया से पढ़िया। और जो नहीं के पैसा वैसा का जरूरत पड़ी, तो हम देबे। अच्छा। चला ठीक बाटे, अब तू अपन ले जाके मरम्मा से रखा ए मम्मी, हाँ। लेकिन पूरा पैसा दे हैं 10,000, 50,000? पूरा 50,000 हो। और चिल्ला जिन, दिवलियो कान होत है, समझू? हाँ। हाँ, चिल्लावा मत करा। और का, रखे रहा भाई, बिहान जइहैं लेके पैसा कौड़ी, रतिया में कौनो। चलिए, हम काम वाम कैले जाए तब तक। अब पैसा से दे दिए, हमार समझ लो आधा गरह कट गए। का हो बहिनी? हाँ, बैठा। आए बहिनी, नाराज तो ना होई गए रहो? अरे, का नाराज हो, मिला पैसवा, ऐसन बात मिला, चला, मिलिया, अच्छी बात है। और हम कहे चलबो तनकी खेतवैया करे। ना, खेते न जाबा, मैंने और बिट्टी स्कूले से ना आए बाटे। अब आई जाई तब देखा। अब बहिनी, कै बजे तोहर बिट्टी आवत ही? अरे तो साइकिल वाइकिल ना, पैदल आवत है, नहीं आवत है, दूर है ये, अब जनबे करत तो हो। साइकिल काहे लेके दे दे हो? अरे तो उहे कहा, जब पैसवे रहते तो। तो तब हरदम पैसवे पैसवे रोवेलू। हे मम्मी, हे मम्मी, तुम्हें एक बात बताई। का है बहिनी? रुका, बतावत हई। चल, नौके बिटिया पाए हैं। जौन फार्मो भरे रहे, हम पास हो गए, हमें नौकरी मिल गई बैंक में। ए बिट्टी, हाँ, तू तो नौकरी पाई गई, चला भगवान, बहुत बढ़िया बिट्टी। तो बड़े आगे निकरी मजे गई है। पैसा मिली ना? कब कहे रहे ना, 50,000 देबू, कम से कम 50 लाख पैबू, और ओसे ज्यादा अगर हम और मेहनत निकल के और ज्यादा पाई, जैसे हमारे अथुआ बढ़ी, वैसा हमार पगारो बढ़ी। अमेजिंग। हे मम्मी, बड़े आगे निकल गई है अब तो। एन्ने का भा? अरे, एन्ने का भा? नहीं रही, जौन पैसवा ना दे रही। ये नहीं रही, जौन पैसवा मांगे गए तो मुँह बिचकावत रही, बहुत टेढ़ बोलत रही। बिहान जान तू, बिहान। अब यह सुना, तू नौकरिया पाई गयो ना, वो जरन होत बा। कैसे मुँह बिचकाई चल बैंक में जान तू कितना पैसा है बा महीने के? कम से कम 1 लाख है इस पैसा बैंकिया में खाली है वही। हाँ। खाली पास होए के संती हमने मिला। चला भगवान, अब तो हमार लोगन की गरीबी कट जाई, चला जाए दा। हाँ। बहुत बढ़िया भाई। अब न बिट्टी, अब पहले पैसा मिल जाई ना, तो पहले उनकर दे देबे, जौन 50,000 हमसे लियाए है। हाँ। हाँ, उन्हों बेचारू दे दे, बहुत मौके दिए रहे नहीं के। तब का हो सके तो उन्हें 2-4 हजार बढ़ाई दे उठी। बतावा, अरे माई, जरवा लूका लागा, उम्मीदे ना रहा हम पास होई जाबे। अरे उ जौन बाटिन गइन, जरवा लूका लग गई। जरन होई गई ने। हाँ। हमार चप्पल टूट गया रहा, देखा था उ। चला बेटी, दूसर चप्पल ले लू, अब टेंशन का लेत हो? दिन बदलत है भगवान, अरे घुरो दिन बदलत है। कहीं हम स्कूले जात रहे पहन के। हाँ, चला जाए दे, रख दा। कह दे ना, घुरो दिन बदलत है। काम वालों के दिन न बदला, बदल दे ना भगवान, जाए दा। अब दे लू बाबू। बाटू हो? हाँ। का करत हऊ घरा में? घरा में ना रहब का बाने, बिहारे में रहब। हम कहत रहे ना हाँ। कि ये मिठाई सबके घरे बाटे, हमरे बिट्टी ने नौकरी पाई गए। अच्छा। 50,000 महीना के, ठीक है? अच्छा। हाँ, तो पहला पगार उठा रहे, सबके दिए है, मिठाई उठाई बाटे, ये ठे मोबाइल लीन है। और अपने बदे ठे साइकिल लीन है। अच्छा। हाँ, उन्हें आहू जाए में आराम होई के। और हम कहत रहे जैसे कौनो जरूरत पड़ी पैसा कौड़ी के कहीं, तो कौनो संकोच मत मानू, आई जाऊ, मिल जाई, ऐसन बात ना बा, ठीक है? चलो ठीक है। हाँ, ठीक है। इनका साथे हम इनका झिंगड़ियाई भगा है, हमें मदद ना देवे आए हैं, बतावा। ऐसन ऐसन मनई हन, हमहू गलत करे हैं। बुद्धि खोल दीन, केहू के मदद जरूर करें, आगे पीछे मनई जरूर है सफल होए, मेहनत करे तो। अब ऐसा ना करब, जे हमसे हेल्प मांगी सबका मदद करब। जात हई, धई देई फ्रिज में।